अरे दादा हो, अरे माई, अरे दादा हो, अरे माई, ई मुड़वा हमार फाटि जाई। ई दहिजरक पुतवा हमें खटिया लदाइ दिहे है, अपने छुच्छे चश्मा लगाए के जात है दहिजरक पुतवा। अरे हमार मुड़वा फाटि जाई। अरे दादा हो, अरे माई, अब का करी हम? चुप, चुपाई मार के लेके चलो। बहुत यार बाहर जाली बतुआ है। यहाँ दुइ ठो मेहरारू देख लेलू, दिना भर बतकही तहार नाई खतम होला। तुहाँ अपने संगरिये अब खदियो बोआई तुहसे। कहाँ हो, कहाँ? कहाँ हम बतकही करी था? कहाँ तू देखे बाटू? ए, खाद लदा दिहो, हमार मुड़वा जा परे फाटि जाई। अरे दादा हो, इतना वजन है, 50 किलो खाद लदा दिहे, दहिजर पुतवा कहत है कि बहुत बतकही करे थे। कौन बतकही कही थे दहिजर पुतवा? अरे दादा हो रे माई, ई दहिजर पुतवा हमें खदिया लदाइ दिहे है, अपने छुच्छे जात है, अपने जूता पहिने है, मोजा लगाए है, दहिजर पुत चश्मो लगाए के अप टू डेट बन के जात है, हमें खदिया लदाइ दिहे दहिजर पुतवा। चुपाई मार के खेतवा में ते चल, खदिया लेके, आज तोसे बवइबो करब। बहुत बतबा तू जानी लू, तोहरे मेहरारू पाई जाओ तो दिन भर बतकही नहीं ओराई। ओ घरा जाए जाए बतवा ली। मटकी के पाई जाए, दखनहिया के पाई जाए, बस बतवाए में अपन पिल गईली। नहीं घर क कमवा नहीं ध्यान में रहत है, टाइम से खाना नहीं बनाए पावत थी। चलो अब तोहर मोर्चा निकालब। अरे वाह भाई वाह, भौजी के तो खाद लदाए दिहे सुखे भैया। अरे 50 किलो खदिया लदाए दिहो, अपने तो चश्मा लगाए के जात हो सुखे भैया, का बात है? ते कहाँ से आइ गए सारे निरहुआ? ते चुप सार, हम चाहे जौन करी, तू कहाँ बीचों में आई हो? तू बहुत भौजी भौजी करल हो, भौजी के बहुत देखभाल करत हो। अरे सुखे भैया, ये तहार तमसवा देखित है, अपने तो बार झाड़ के चश्मा लगाए चलत हो, और पीछे भौजी के खाद लदाए हो। का बात है, कोनो बात होई है? अरे दादा हो रे माई, ई दहिजर पुतवा हमें खदिया लदाए दिहे। देखो निरहू भैया, ये अपने चश्मा लगाए बार झाड़ के जात है, हमें खाद लदाए दिहे दहिजर पुतवा। निरहू भैया देखो एकर लीलवा। हम काव देखी भौजी, कुछ कहो तो सुखे भैया हमरे ऊपर गुस्सा होइ जात हैं। देखे तू बोली थे तो सारे सारे हरदम करे रहत हैं। ते सारे चुप रहो, ते यार हमरे बीचे ना आवल कर। तहूँ जा अपने मेहरारू चाहे जौन करवाओ, हम जाई थे तोरे मेहरारू के लगे का। अरे दादा हो रे माई, ई दहिजर पुतवा मार डारी हम्मे। आज मुड़ी उड़िया कुल घेचवा चवा ही ठीक है, मुड़ी उड़िया जान पे फाट जाई। का हो सुखे भैया, अपने खदिया ले लियो, का मर्दे सामी, मेहरारू से खाद ढोआवत हो, केहू देखी तो काव कही, तुहीं के दुत्कारी। अरे मेहरारू बोझा नाई ढोआवे के चाही, मन घर के काम करे ली ना, अपन घर के लक्ष्मी हुए। सरऊ नहीं के, तू चुप नाई रह पावत निरहू। हमरे काम में दखल ना दियल करो। इनसे नाई काम करवाइब, तो इनके लीला जानत हो। अब चार ठो मेहरारू बुलाए ली हैं, दिना भर बतवई हैं। घरा जाओ तो पानी मांगो तो पनिया नहीं दिए चाहिए, कहीं कि जाए पी लियो। हम इनसे दुखी होइ गए, यही नाते इनसे ऐसे करवाई था। एक लोटा पानी नाई दे सके थी मेहरारू, अपने बतकही का आगे, खाली बतवा के पाई जाए। अब इनके लिदिया हम निकाली था, इन घबराए ना, अब इनसे खदियो बोआई। और नाई बइहें तो ही खेता है कि हम धई के दोपहर दियब। अरे दादा हो रे माई, ई दहिजर पुतवा मार डारी हम्मे, ई दहिजर पुतवा मार डारी हम्मे। अरे दादा हो। अरे सुखे भैया, ले लो अब अपने, अब छोड़ दो, जाए दो बेचारी भौजी के, अब ले लो अपने ही खदिया, नहीं तो गटई वटई कहूँ चमक जाई, तो चलबो इलाज करवाओ, 200-400 रुपया लागी, अपने ही ले लो। हम नाई ले सकित है निरहू, नहीं दवाई बाज। आज दो तीन रोज से गुस्से लागल है, जतने हन पनिया उठ के नाई दिहेन बतकही का आगे, अब बतकही करा। इन खटियो पड़ी रहे तो नीक है, इन्हें सब कुल काम करवाइत है। अरे दादा हो, अरे माई, ई दहिजरा पुतवा मार डारी हम्मे, ई दहिजरा पुतवा मार डारी, ई 50 किलो खदिया हमें लदाई दिया है। अब का करी, अरे ददई, ई दुकनिया पे लाव लावती हैं तो हमार गटिया वटिया कुछ चमक गईल। ई दहिजरा पुतवा मार डारी।